माई। हाँ रे। गड़िया लेटी है का? का हो काका? हाँ। का लागी? कहाँ जात हो? जात है दिल्ली। का करे हो? दिल्ली में चुनाव हुए वाला है ना। तो चुनाव से तोसे का मतलब है? अरे यार, हुआँ केजरीवाल ना महिला के 2100-2100 रुपया दइहैं। हाँ। ये हमार माई अहीं, ये हमार मेहरारू है। चलते ही वहीं 2100-2100 रुपया मिले, 4200 होए। समझता हो? बिजली फ्री है ये है और पानी फ्री है। तो तोहे कैसे लाभ, फायदा मिले यार? अरे यार, काहे ना मिले? देश के बांग्लादेशी आए के आपन वोटर आईडी बनवाए के सारी सुविधा का लाभ लियत है। हम तो भारत के रहे वाले, हम ना ले पउबे? मोट फटकार के वही दिल्ली में टहरब। धन्य हो काका, धन्य हो। बतावा, बतावा। माई घबड़ा ना, देश के बांग्लादेशी आए के सारी सुविधा लियत है, तो हम तू भारत के काहे ना लेबे? वहीं चलते ही रहबे। अब दिल्ली में बहुत कीन जे, यहाँ कुछ आए वाए ना, यहाँ मेहनत कर पैसा, हुआँ फ्री जब खाए के मिलता है, का मतलब है यहाँ मरे का?